कवना दिशा में लेके चली रे बटुइया, ये सुहानी सी डगर, ये सुहानी सी डगर। का हुआ यार? कातिल के कैसे पता लगावा जाए? चलो, अब कौनो जुगाड़ करो, जौन करे हो, पता लगावे के चाहे जैसे। हमें लागत है वो भंगरवे वाला सही है। बना जाए तो भंगार वाला। का करबो तो? चलो, और ऐसन करो कि एक ठो ले आओ ठेला भाड़ा पर, और ठेला ले लियो। दू चार घर भंगार लइका वही ठेलो पे लाद। अरे यार, तो ठेला का के लेबे, पेट्रोल इतना महंगा है। पगलान हो का? का? ठेला में पेट्रोल लागत है? तब कैसे चली? गोड़वा से चली। ठेला मिल जाई कहूँ? हाँ, मिल जाई। तो ले आए बाबू, का हो? चलो। तो चलो, ठेले के इंतजाम करो और हमरे आई था और फिर ओके बाद कातिल के हमरे पता लगावा जाता भंगार वाला बन के। ठीक है, तो हम चली था। और जब पता लाग जाई तोहरे लगे फोन करब तुरंत और तुरंत चला आए। और देखो, ई राज सिर्फ यह तीन जने जानत हैं। और केहू नहीं जान पाओ। बाकी चौथा केहू नहीं जाने चाहे। तू ठेला वहीं खड़िया चला जाए बस। ठीक है। हाँ, तो जान ना पाओ। ठीक है? तो हम जाई? हाँ, तो जाओ। ना, मने और कुछ लेबो? का करा जाए? का करा जाए? चला जाए हमरहूँ। ऐसन करो कि यक्को कपड़ा देखो, जौन फटा वटा हुए, कपड़ा पहिर लियो। और पैंट वैंट, मतलब समझो कि एकदम रद्दी हुए, वह पहिर लियो। भीख मांगे बिजनेस खोलबो का? अब वह कही थन कि एकदम लिहा हो काम सीआईडी का और दिमाग है बिल्कुल उल्लू। अरे तो रद्दी कपड़ा का करो? रद्दी कपड़ा कही थन पहिने रहबो, तो ई ना जान पावे कि नहीं शक कइ जइहैं कि सीआईडी वाले हूँ। चलो तो बाबू, का हम चला जाए। हाँ तो चलो अपन, और ओकरे बाद नैया जल्दी करो। बड़ा बड़ी घाम है। लोहा, टीना, प्लास्टिक, जूता, चप्पल, ज्यादा चप्पल बदल डालो। का हुए बे? पगलान है का तू? का बे? अरे हरिया खेतवा में हियाँ जरूरी है बोले कहिया, यहाँ भंगार के लेके आवत है दिए। गउँवा वाले समझ जाए हैं कि तोरे भंगार वाले ना हो, सीआईडी वाले हो। हाँ यार। वो समझ के बोला करो। ठीक है, चलो। बहुत मेहनत लागत है यार, अब जी। दया, अब कौनो काम करे के पड़ी यार, कैसे सीआईडी काम उठावा गवा है। बात तो तोहार ठीक है, लेकिन बड़ी मेहनत लागत है। अब कुछ ना कुछ तो करही के पड़ी, कैसे सीआईडी के रूल अदा करे के पड़ी यार। और सीआईडी काम बहुत ज्यादा बड़ा काम होता है। अब जी, ए दया, रुक जाओ 1 मिनट। पेशाब करी। दया, कुछ दगा है यार। ए यार, हमार तो सांस फूले लग यार। हमें लागत है कौनो बगुला तो नाहीं मारत है। भाग ले यार भाई, बहुत खराब एरिया लागत है। निकरो, नाहीं तो एक दुई तीनों हो जाए यही। चलो भाग लियो, जंगल जुंगल बहुत है यार। कवना दिशा में लेके चली रे बटुइया, ये सुहानी सी डगर, ये सुहानी सी डगर। का हुए यार? पगलान है यार का? का भाई? अभी मैं खेतवा में हियाँ कबाड़ी वाले चिल्लात रहे हो, जब गाँव में पहुँच गए तो गाना गावे लागे। अब कबाड़ी वाला चिल्ला अब ना। बतावत हो, गनवा गाई तब तो आई है। हाँ, जैसे जान पड़त हो कि बहुत बड़ा मोहम्मद रफी हो ऐसे चप्पल पाई जाबो तब। ऐसे सबूत नाहीं मिली। अरे तो गाँव में पहुँच गए तो कबाड़ी वाले चिल्ला ना अब, अब गाना का गावत? तो बतावत हो, चलो। का होई गया? काट कैली। तोहरा गलिया। जा दूसर का चपलिया। अरे यार, कहाँ गवा यार? का भइ बे? ऐसे ब्रेक मारे के चाही। अरे यार, तो का करी, ढुरत रही तब। ढुरत रही। फ्री चलत थी ना एकदम। अब तो गाड़ी के हुई थी। चल, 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 बैठ। बैठ, बताओ तो। चल। गाँव वाले शक है ना कि हमरे भंगार वाले ना। यार, हसुआ बदला गा है, लेकिन जबनियो बदल ली। तो भोजपुरी बोलते बिहारी वाला। हाँ, सही कहे। हाँ? चल। अब के पूछी तो हम बताए दे कि इन्हें 6000 रुपये रखे हैं। आज तब जान जाए हैं 200 पर। ठीक। मजदूरिया चला ना है 200। ठीक। लेला पुदीना, लेला पुदीना। का गजब हवा। अरे यार, ये बाबा सोवा है। तो का भाई? चप्पलवा, चप्पलवा। मिलाओ, फटाक से मिलाओ, मिली गए, मिलाओ। का भइ बे? अबे मिलाद का, उठाओ, लेके चल फटाक से। काय हुआ यार? बैठा था तो बैठ, बैठ। बैठ नहीं तो हो जाबो, बस जान पड़ी है तो। माँ भंगार वाले प्लास्टिक, जूता, चप्पल, ज्यादा अक्सर चप्पल लेके आओ। देखिए, का? ला, मेरा गोंगा भर लिया जाए। अरे, लेकिन यार, बोला ना जाओ। का हो? अरे सब यहाँ का करत हो? पुरान माल खरीदा तानी। सही तो बोल। का हुआ यार? सही तो बोल। गोड़वा ऊपर मुड़वा नीचवा कई के बोली। पुरान माल का हुआ? मतलब हुआ है, जौन होत हुआ है। कबाड़ भंगार बोल। हाँ, कबाड़े भंगार खरीदा तानी। बाबू है? इससे पहले तो तोहन का ना देखेन। हमरा के तू का देखबो, अभी भर्ती भइल बा, नया नया ज्वाइंट हो जाता नी। ठीक है, जाता नी बाबू। इनका का भा हो, इन्हें फालिस मार दी सी? नहीं यार, काहे फालिस मार दी? काहे नहीं ये ठेलवा चलावत है? अरे यार, ये ठेलवा बाएं ज्यादा भागत ही, ये नहीं चला पावत है। हम 200 रुपये रोज रखे हैं, नौकरी करी थे हम। का कहता नी पार्टनर? का भाई? बुझाता। का भाई? यह एक घर बा। हाँ। आओ न, तुम देख ले लो। देख लो, मिल जाए के जाने। मिशन कंप्लीट हो जाए, मिल जाए चप्पल तो का करे, ई कुल परेशानी उठावा जात। तो जाई? जा देख। सच? हाँ, जा, जा, हम तो जाता नहीं। हमरे तो मनवा का भोजपुरी दावत है। गाँव वाले जान पाइए तो मनई बना दो। जा, जा। जा, मैं खड़ा। अरे यार, का घुप घप होत है यार? ज्यादा भंगार तो नाहीं तोड़े लाग, ज्यादा पाई। चली देखी पिछवा से यार। ई का बे? अरे चल जल्दी चल, बताई चल। का भाई? अरे चल बे। का भाई, अब तो बताइए, इतना दूर ले आए ना। अरे बहुत मारिस यार। काहे? अरे यार, अंदरवा बैठा रहा, हम चला गए न, बहुत मारिस यार। काहे मारी? चप्पलवा मिला रहा? अरे नास चप्पलवा का कहा तो हम नाहीं मिली तब बे। का भाई? बहुत मारिस यार। अब बाऊ देखो, हम ई भंगार वाला बनी के केस ना लड़ पइबे। अरे यार, एक घर और बचा है खाली, बस वह ढूंढ लिया जाए, बस हो ही गया पूरा। लेकिन तोका जाए के पड़ी अब की। हाँ, हाँ, ठीक है, हम ही चला। चलो। क्या घर हुए रे? ये हुए। चला देखा जाए। बुलाए लो, यहीं चलाइए ना। चलो फिर धोवे जाबो तू। बुला तब। और क्या हो, लोहाटी ना भंगार वाले? क्या भाई हो, निकरो हो? अरे, हमरे भंगार वाले हुई। भंगार उंगार है? ले ले आओ। आओ। नीक आदमी लागत है। लाओ, देख लिया जाए, यही करो, यही करो। आई थे। केकर हुआ है? ये चप्पल केकर हुआ है? पता नहीं केकर हुआ, एक ठो बगिया में मिला रहा। बगिया में? हाँ। कौने बगिया? वही है बगिया में। कौने दिन का इला है चप्पलवा? 2-3 दिन होइ गए। कै तारीख रहा? 23 तारीख रहा। 23 तारीख। कै बजत रहा? 12। 12 बजे टाइम रहा? हाँ। तोरे के हुआ? भंगार वाले हो तो भंगार लेके जाओ तोरे। हाँ? यहाँ कि 12 बजे तारीख 23 तारीख रहा ना? अरेस्ट करो। ठीक है साहब। हम इनका ना जानत है? नहीं। खून करे हो ना? नहीं। खून करे हो तू? हम ना किहा है। बताई साहब पूरा। अरे बाप रे, ई तो रजउआ खून कइ दीस। तो नाम है रजाऊ। रजाऊ? हाँ। हाँ। वही बगिया में मिला रहा, खून किहिस है। फिर ओके बाद भाग गा है। ऐसा करो दया, हाँ। ये मिला तो बंद है, यहू को ले चलो वहीं बंद कर दिया जाए। हाँ। और जब तक ये एकदम डिटेल खूनी के पता ना चल जाए, हाँ। जब तक ये लोगन का छोड़ो ना, हाँ, हाँ। उसके बाद में आगे कार्रवाई हम करा जाए। बात सही है ना, जौन बोले हो तू? हाँ, सही है। चल, ठीक। मरि गवा गए यार, काम करत करत सीआईडी के। नहीं मिला तो पकड़ गए। ये जन का तो बंद करा गए। हाँ। अब तीसरा पता चल गया है रजाऊ। हाँ, और रजाऊ के घर पता करो, वही के लगा लगाओ फोनवा, ठीक है? वही के लगा फोनवा लगावा जाए। लगाओ, ओका बुलाओ। पानी पीबो? पियो। अले निकाल ले। ओकरे लगा तो फोनवा लगाओ ना। हेलो। हाँ, बोला जाए। के? अरे, हम सीआईडी बोली थे। हाँ, बोला जाए। आओ यहाँ ऑफिसिया पे आओ तो, उनका पता चल गया है। आओ, थोड़े पूछताछ करे के तुमसे। ठीक है, चलो, आई तुम। दुई जन का पकड़ के बंद करा गया है। ठीक है। जल्दी आओ, जल्दी फटाक से। हाँ, 10 मिनट लागी। ठीक। आवत है मैं। ठीक है। क्या भाई यार? बस दुखिया लइका तो फट करत है, बताओ तो का भाई का? दिमाग वैसे खराब है। का हो साहब? आइयो। हाँ। ये बताओ, रजाऊ केकर नाम है? हाँ, हमरे गाँव में इनका नाम है। जानत हो? हाँ, जाने थे। खून वो नहीं करी नहीं? वो नहीं करी नहीं, पता चल गया? हाँ, पता चल गया। वो तो बहुत सीधा है। झुको। खून कर नहीं सकता है। झुको तो बताई। सीधा मनई तो गद्दार निकलत है आजकल। चलो, उनके घर बताओ, और ऐसा ना करो कि दूसरे घर लेके चलो। ना ही दूसरे घर काहे ले जाब साहब? चलो तो। हमरे का गाँव घुमावे आवा है। अरे, गउँवा बड़ा है काफी। गउँवा बड़ा है, हमरे गाँव घूमे आवा है कि घर बतावे आवा? अरे, घरे बताए थे आपका हम। हाँ, चलो जल्दी बताओ। चलो। अरे बाप रे, बाप रे बाप। ये बाप। अरे साहब, क्या करे जात है? ये वो तो नहीं। अरे भाई हुआ है। भाई हूँ? हाँ। ये नहीं बताए पावत हो। अरे हम जब तक आए तब तक इन्हें मार मार दिया गया। भाई हूँ उनका। मार दिया गया ना रोज ना रोज। सुनो, भाई तोहार खून करे है। खून किया है? रजाऊ कहाँ है इस समय? नहीं पता साहब। घर का तलाशी लियो। दया, घर का तलाशी लियो। बगिया में क्यों गए बेटा? ये नहीं पकड़े खाए। तब का? पकड़, पकड़े। बहुत दौड़ाई यार। का होए के चाही अभिजीत? इनकाउंटर होए के चाही यार। खून काहे करे? अरे साहब, गलती है क्या? अरे अब उ कुल नाहीं चली। अभिजीत, हाँ। का होए के चाही? इनकाउंटर। अरे साहब, अब गलती ना होई, माफ कर दे बाजी। UP 55 CID कब्बो माफ नाहीं कर भैया।